4 साल से मेहनत करते हैं, नौकरी वोकरी मिलते नहीं, भर्ती देखत देखत परेशान होइ गए। अरे, इन्हीं बरवा बहुत बढ़िया बाटे। हमरे जिंदगी में छियार इहै लिखा बाटे। बकरी देखी, भेड़ी देखी, लागत भेड़िए चराउब का छिनारी के। अब बतावे, इतना मेहनत करते ही कहूँ छियार नौकरी सोकरी लगते ना, अब यूपी पी फारम आई बाटे, वही भरे ही पेपर होत बाटे। अब पास होइ जाए तो मजा आ जाते, नौकरी सोकरी लग जात, बढ़िया से माल वाल पटाई, बियाह शादी होत, रातों रात रेट बढ़ जात, देखुआरिन के लाइन लग जाते। हमरे उ छिनारी के नसीबिये में नाई बाटे। अरे, एकर फोन आवत है यार, देखी तो। अरे, मलवा फोन करत बे। हेलो, का हो करेजा, बड़े दिना बाद याद करू। का हो, मंचूरियन खाए के मन करत बे? 2 मिनट रुका, 5 मिनट में लइका आके करेजा। कहाँ बाटू? कहाँ? अरे, हरिये खेतवा के लगा। हाँ, ठीक बा, 2 मिनट रुका, 5 मिनट में आइ गए हम। हाँ, लइके आवत ही। अच्छा भवा मलवा फोन कइ देस मंचूरियन बिदाई, हमरो मना पंछात रहा। आज जाते ही मंचूरियन खियाए के उनकर कुची मुची करब, ना देही तो जबरदस्ती कइ लेबई। आज चाहे जैसे कइ के आउब हम। चली। हाँ, हाँ, मार भाई, मार, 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 जात बा, मार। ब्लू बॉल लगल सारे, अरे चापे। देख, भोसड़ी वाला पेल दे, खत्म हो जिंदगी हमार। बड़ा चूतिया हबे तो ना। ले, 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 जात बा। अरे यार, हाँ, जियाओ, जियाओ। जात बा, जात बा। देख, भोसड़ी वाला मारा कह दिया एकदम तू सही। तो हम साथे खेले के मन ना कहते हमार। साथ देख ना, सारे चापे रह बा, यहीं से हम खुद तू सही। जाने के नहीं आए। ऐसे, ऐसे यार काम कर, तू सजा, हम बंद करे ना खेले, जा। यहाँ समझा लेते हैं। क्या पता है यार। भाग भोसड़ी वाले। का भाई रे? का लड़ा रे गाड़ी? तै का करे रस्तवा में, का करत रहते? सारे 52 गज छोटी, 52 गज, लेकिन आ जाए देख सारे, हम माले से मिले जात रहे, तै किचकिच करते है, तुहूँ किचकिचाई होए। भोसड़ी ये पबजी हारा बाटी, दिमाग वैसे मार सन का बाटे। पबजी लेके चटबा तू। दिमाग हमारा खराब करे है, दिमाग मारो सारे उलट पलट जावा वहाँ। बड़े बुजुर्ग कहे यहाँ। का कहे बे, का कहे? बिल्ली और लड़के रास्ता काट देहन चल जाए, लेकिन बंटिया ससुर अगर काट देस तो तोहार कल्याण हो गया, वही दिन से तोहार हानि हो चालू हो जाए। पनौती मान ले एकदम तोहरे कुंडली में घुस जाए। कौन सार कस रे? कौन तोरा बड़ा बुजुर्ग कहे सार? बोला हमरे लगे बोलाओ। पनौती हम दिखा दे ना सारे। बोलाओ, का करबे? दिमाग जैसन का जौन हाथ मारा उलट पलट जा बाबा, दूर तू। काय मरबे रे? कैसे मारा बे? हमसे अबे तक जानते ना आई। ए सारे, तै के हरे जन तो का हम जाना बा? ना जानते। जवन हाथ मारा चक्कर घिन्नी के नाची जाबा तुरंत ससुर हो तू। मारा तू। सारे, बेटा चली आवत यहाँ। नहीं, का करबा तू? देख। बाडी देखत है? हाँ, बाडी तो आज छीली मुर्गी है। मारा तारा जवन भर्ती हो जावा बाहर। मार के दिखावा तू। ये सारे मोहे हमरे भैया, हम तोहार चरण अरे नहीं। पूजे चाहत है भैया। काहे भाई? भैया, हमें मार दे। अरे काहे मार चाहे दे? जैसे मारा, हीच मार। हम भर्ती हो जाए भैया। यही पुलिसिया वाले में भर्ती हो जाए भैया। इन्हें जिन मार भैया, हमारे ऊपर एहसान कर भैया। अरे यार, पागल हो गया का तू एकदम? 4 साल से भैया परेशान है। तब का हुआ? जवन हाथ मारा, ये पुलिस वाले में भर्ती हो गया जाता। अरे यार भैया, चूतिया उतिया का? हम तो अपन झगड़ा करते हैं, मारा हाथ एक हाथ है। तू भर्ती जाओ, अस्पताल में भर्ती हो जाबे, तब पुलिस में भर्ती हो जाबे। अरे भैया, तू इनका कहा मारा भर्ती हो जाबे। अरे यार, अस्पताल में भर्ती हो जाबे, दिख बीमार हो जाबे। मार दे भाई, हमें जाना, एहसान कही दे। अरे यार, हम तो आ रहे यार। अरे, तू जा अपने घर दुआर जा भाई, जाना। भैया, मार दे यार। यार, एकरे चक्कर में पड़ा ही, पागल है। भैया, भर्ती हो जाबे, पुलिसिया वाले में भर्ती हो जाए साहब। एकर पूरा गांव में इज्जत ना है, तू एकरे अरे यार, भैया, इसे जिन कहा, हमरे लिए भगवान है, ने जाना। अरे नहीं यार, तू, हम मजाक करत रहे, जा तू जा। मजाक ना यार भैया, मार जाना। नहीं यार, तू जा। हमें मार अरे नहीं यार, चल यार, भाग यार, तो नहीं है भैया, है। अरे जा यार। मार दे यार, भारती। अरे नहीं यार। अरे यार भैया, हमार बियाह ना होत यार, यही भी दे। तो हम और वही है अबे। भैया, मार दे यार। जाए जैसे मारे तू, मारा हमें। भैया, एका हम ना के मारा, हम तू पुलिस में भर्ती हो जाबा। हाँ। हम ई कहे तोका जवन हाथ मारा, अस्पताल में जाके भर्ती हो जाबा। यार भैया। हाँ, ई पागल है, एकरे बातिन तू बनाया है। जा अपने घर द्वार जा, ना सन का। जात रहे, हम माले से मिले, सार मिल गया, रास्ता काट दे, हमारा कुछ ना होए अब। अब जात ही घरे हम यार, तूने तक मारा हमार समय बर्बाद कर दे है, जात रहे पेपर दे, पेपर छूट गए। दुनिया कहे वैसा के चक्कर में पड़ जाए, लेकिन बंटिया ससुरे के चक्कर में जिन पड़े। अच्छा, ये है का बंटिया? हाँ, यही है सार बंटिया। अरे राम रे, हमार जा, हमहू जाई घरे, एकरे चक्कर में पड़ के पता नाहीं का। जा, कन्नी के एकर मुँह देखे रहे हमहू।